अरे, आराम से, आराम से निकाल, गर्दन में टूट जाए। हमरे दुइ ठे बरधा बाटेन न, इनका से दूध कहि दे चापे के, त मलाई उतार के जवन है खाइ लेइहीं। मलाई उतार के खाइ लेइहीं त घिउ द कहाँ से निकरई? कब से हम मारे बैठी है माठा, घिउ देखातइ न बा। एक जने अब हैं यहीं घूम के न, ओनहु के उहे झुरकइ चाहे घिनादार। भाइन के न देखी भाई काउ करत हैं। का हो खुरपहा? हे देखा, तू सही से बोला करा। का भा? हमार नाम खुरपहा हवई? तोहार दुई दांत ऐसे बहरे निकलत, तोका खुरपहा ना बोलाई, का तोका सुंदरी बोलाई? हाँ, ऐसे केहू केहू बोलावत है? तोहार हम एक दाईं ना, 100 दाईं ना, 200 दाईं ना, 500 दाईं ना, 1000 दाईं, तोहार नाम होए खुरपहा, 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 हमेशा खुरपहा बोलाऊ। हाँ, तो हमहू जान ला, आज के बाद ना तोहू टकला हवई कहबई। का तू नाम टकलहा हवई कि का, और का दूसर कुछ कहबू? हाँ, दूसर के सुने ना कहे ऐसे मनसेधू क बोलावत ही। कुछ ना, हम टकलहा है, हम टकला कौनो दिक्कत नहीं बे। हाँ, तो ठीक बा। तू एक काम करा, बढ़िया से आज मलाई मार के ना, अच्छे से माठा जो है ना, जीरा भोरा के ऊपर मसालेदार ना, हमका दा एक गिलास फर्स्ट क्लास पियब। अब यहाँ दई देब ना, पी के अघाई जाबा। कहाँ से देई मलाईदार तोहका? पूरा मलाई उतार के जौन तोहर दुइ ठे भाई हैं ना, खाई जावत हैं। आज ना, रोज के बात कहत ही। ओन्ने देखे हो तू खात? अरे देखे ना हित के खात बाटई। हम बताओ, जोगाई धरी थे, जौन रची घिउ बटोर लेई, जब एहमे एको दिन रहबे ना करत, और के खाता? सही कहा तू, घरे में ओन्ने दुनो मिली बाटे न। रुक, हम बोला के पूछत ही। हम बोला के पूछत। का बाटे रे बरधवा? ए बैलवन। अबे तक घुसरू हाथ आउ में। बस रे ओ। निकरे के नाई मन। अरे! कहाँ? तोन्ने खाए एका मलाई? नाहीं, यही गुंगो के हम देखे रहे, खात रहा वही घरे में। और तोरन घर में कैसे जूता मोजा चढ़ाए बढ़िया से इन उन कहे बाटे और सेंट वेंट मारे है, कुल पाउडर लगाए, कहाँ जाता है? जाते ही मिले। कैसे? अरे दोस्त हैं, फोन किए रहे, कहना वो थोड़ा मिल ले है। और तेरे कैसे? ससुर, गुंगवा ससुर तोहार दोस्त हैं, के और तोर दोस्त बा? हाँ? के? साथे साथे है? हाँ। तो माठा के पिए सर? हाँ? तैं? तब के? भौजी के कसम खाए कहते हम ना पिए। अरे ससुर, भौजी के कसम खाबा तू ससुर? वो एक मेहरारू मर सर जाए, कहाँ सरऊ पाऊ मेहरारू हम? हम ना पिए ही ने। तब के पिए सर? एक गुंगवा के देखे रहे, वो निकाल पियत रहा, हम कहे, हम दे दे, मारे लागे, मार देहन ना हम। करे? चला ठीक बा, जा। जा लेके आओ, फरुआ होते कुदाल लेके आओ, चल खेते में। जा। अरे तो बच्चा तुझसे मिल गया, कौन हत्थे चढ़ गया है, तो तोका से बताई थे हम। ना हम हलाल के तोका से काट के हम ना बताया तुझसे। इन्हन से रोज पूछी थे, ऊ कहे ऊ खाए बा, ऊ कहे ऊ खाए बा, ऐसे इन्हन बतावत हैं। चल, के छाता रे? ई गोड़े हम ऐसे छाता दिखाओ, घाम भवाटई ने। अरे यार, सरायू तो ओका बहुत घाम लागत बा। अरे मान ले, एकरे लागे हम दिखाए रहा, तू इगोड़त रहे आराम से। आओ। आओ। चल। गोड़। अच्छे से गोड़ एकदम बढ़िया से मिलाई के। हाँ, हाँ। हाँ, पूरा। हाँ, हाँ, गोड़। बढ़िया से गोड़ करे रे दबाई के, ससुर जू जू जी आया है एकदम। हाँ, मार जाइए ना पूरा धरती के ना 4 फीट अंदर गहीर हो जाए। हाँ, हाँ, हाँ। का कहत रही? छाता खोले के कहत बा, घाम लागत बा। अरे एकदम बा, पुराने जमाना के राजा, मंत्री, विधायक बा, बिना छाता के काम ना करवाए। और का तू जानता है का, कौनो राजस कमाई हमसे? अरे वही हाल बा, गांड फटे त फटे, लेकिन नवाबी नहीं घटे। चल गोड़ अच्छे से एकदम बढ़िया से, गोड़। हाँ। कहा था हम्मे गोड़े के। गोड़। ला। चल गोड़। बढ़िया समतर कर, ऊंच ना कर, ना एक जगह ऊंच करता है तहीं। गोड़। ठीक बा। हाँ। का हो? जा, पानी पीबे? हाँ, हाँ। जा पीऊ। अच्छा भैया। हाँ। एका गोड़वा का बोउबे एमे? एमन कुछ ना बोउब। हाँ। हाँ। तब वैसे फालतू ही गोड़वावत है? हाँ, फालतू ही गोड़वावत है। दुनिया तोर से गाड़ी में चर्बी होइ गई बा। जब से एक दिन रहती गोड़बा मेहनत करबा, तब तोर से जौन गाड़ी की चर्बी है ना, वो झर जाए। अच्छा। हाँ। चला, गोड़ा। बढ़िया से गोड़ा। और यो ध्यान दे, हाँ। हम घरे जाते, हम आराम करब, ठीक है? हाँ। हाँ, काहे से हम थका बाटी, अब जाते बढ़िया सोब हम मेहरारू लेके। का आराम करबो, हम तो का थोड़ा गोड़वाए लेते तब जाता, ओकरे बाद हम गोड़ अरे देव, दो ही राफ्टा देव, बहाना सजाओ सही, हम गोड़ब रे। ना ही रहा। तो? तै गोड़ बढ़िया से, ठीक है? ठीक बा। और बात सुन ले हमार ध्यान से। हाँ। चाहे दिन हो, चाहे रात हो, चाहे बज्जर पड़े, चाहे पाथर पड़े, हाँ। चाहे आन्ही, चाहे बौखा, चाहे तूफान आवे, हाँ। जब तक गोड़ नहीं ले पूरा, हाँ। अब तब तक आए जिन। ठीक बा। हाँ। अब हाँ, हाँ। गोंगवा के पानी लेके पठाई दी है। हाँ, ठीक बा। ठीक बा। एक बेरी प्यार से जीजाजी कहि दा, तोका अरारी में घुमाइब हो। ए छोटका, छोटका, रुका। का हुआ? 5000 रुपया दे तो। हमरे पैसे ना, गरीब मनई, किसान मनई, हमरे पाँच पैसे ना, जहर खाई, तोका हम 5000 कहाँ से देई? गरीब मनई हो आप, भल भी नहीं सा। हाँ, हमें 5000 रुपया चाही। गजब मेहरारू हो, तोका हम कहाँ से देई, अपन करेजा काट देई? हाँ, करेजवे काट के दे दे, 5000 रुपया चाही। तो ऐसे बोलते जैसे तू जान हमार मेहरारू, तोरे ऊपर हमार हक बा, ओकरे बाद का हो गया था? अरे, हम जैसे तोहर उधार ले बाटी। मांगे के पूरा हक बाटे, छोटकऊ आ ना, द 5000 रुपया। छोटकऊ है, तोहार सगना है, पड़ोसी हो, ठीक है हमार। पड़ोसी आत भल भी नहीं से, लेकिन हमें 5000 रुपया चाही। हमरे पास पैसा ना है, तोका हम दे नहीं पाउब, हमें जाए दे, हमार रास्ता क्लियर करा हटा। ए, कहा था अपने आप के गिरवी रख के दा हमें 5000 रुपया। गजब मनई हो तू मेहरारू हो, फालतू बात कैसे करता हो? हमारे पास टाइम ना, ठीक है, हमका काम बा। I love you. गजब हो, अब तोका I love you, यही का हुआ है? ए, मतलब हम तोसे प्यार करी थे। अब तक कहते पैसा मांगू ना, पैसा दे पाए, तोका प्यार हो हमसे? हाँ, प्यार होई गई, बता ना पैसा। देखा, हम बताई बात सफा, तू पड़ोसी हो, ओकरे बाद ऊपर से भौजाई लागत हू, और हमार बड़का भैया लागत हन तोहर मनसेधू, तो हम इतना गलत ना कह सकत केहू साथे, और हम अपने मेहरारू से प्यार करी, तो दूसरे से हम प्यार ना करब, बिल्कुल ठीक है, हम केहू धोखा ना देब। आ तो धोखा दे वाली एमें कौन बात बा? हमसे प्यार कर लेबे तो कौनो गलत हो जाए का? गलत हो जाए बेचारे, तो तोहार मनसेधू हमार दोस्त है, भाई है, पड़ोसी है, बाद में कहिहैं हमारे मेहरारू तो प्यार कर लिया, हटा हमें जाए दे। कुछ ना कही, द पैसवा। हम कहते फालतू बकवास जिन कर, हमें जाए दे, हमार मूड खराब होत बा, हटा। जाए दे। जा तू। ज्यादा बोलबो ना, मैं चलब तोरे मनसेधू से बता देबो, तोका पिटिहीं, ठीक है? हाँ, तो ज्यादा कान बताए दे, हम ओकर डेरा थोड़ी ही। हाँ, जब लाल के मेस्टनवा छुअइहैं ना, ओकर बाद तब चिल्लाबू। जा। का हुआ छुआई दे? उनका हम खुदे छुआई थे। जा देखी, बहुत तेर्रात है ना, इनका उल्टा ही हम ना फंसाई देत, हमार नाम ना। देवर हो, दाबा ना मोर करिहैया, देवर हो, दाबा ना मोर करिहैया। करे तोहाई का बा, कैसे रोवत है यहाँ? अरे दहिजरा को ना, तू ना जानत है, जौन पड़ोसी के लंबुआ ना आइने, हमारा तो पकड़ के अरारी के लेके जात रहा, कहा चुम्मा दा। तो काट गया चुम्मा मांग रहे तोसे? हमसे काटनी कितना मेहरारू को अरारी ले जाके चुम्मा ले बाटे, ये 52 मेहरारू के। ये तोहरे मेहरारू के जान जोखिम जाए और तू मजा लेत हा टकलाऊ। का मजा लेते, काट गए हो का तू आई हो है, चुम्मा मांग रहे संका। एक आध दिन तोहरे मेहरारू के उठाए ले जाए ना, तब लेबा मुड़े फाँद धइ के रोबा। तो हाँ, ले इतना आएगी ना, बाटू ना, जिंदा हूँ ना, कौनो दिक्कत ना आएगी। चलो, ओकरे घरे वो रहन लेके हम बताई देता ही। हम केहू घरे ओरे जाबो, अपना हमार गाड़ फाटा, तब मार मुर नहीं तब। आई हूँ, हम डेराइत बहुत ज्यादा, ठीक बा? ला, यही मरा, हम जात ही ओकरे घरे जाब आज। हाँ, जा, तोहाई कहे बा, तू जा, समझा अपन रहन लेके जा, हम ना जाबै। हाँ, तो जात ही ने। हाँ, I love you इनका बोले, हम का करे जाई हुआ हो, कटहल छोड़े जाबै हम। अरे भाई हो, हे भगवान, ए जिंदगी से बढ़िया हमें मौत दे देता, तब ठीक रहा, सारा काम अकेले करे के पड़त है हमें। अरे मेरी माई हो। का भाई, भौजी कहाँ गइन? तोरे भौजी के हम जेबा में लेके ना घूमत है, ठीक बा? अरे भौजी कहाँ गइन? हमारे भूख लग, खाना लेबै। कितना खाना खात हो? अबे का सजो खाना खा रहे, तोरे फिर भूख लग गए? भट्ठा दारू काल खा रहे, आज ना खाए है, ठीक है? का जानी कितना खात हन, खात हन बीसन दे, तब मोटात ना यहू है। हो देख के नहीं खियाया है। खात तो दिन रहती है हमेशा तीन दाई। करियंडू ज्यादा बोलबा तबे मारे मोहना भरता हो जाए, अपना खाए खाए चापे रहत है हरदम। हाँ नहीं, एक देख हम तो खाए थे, तोरी नहीं ना 20 दाई खाए, ठीक बा? तू खुदे 20 दाई चापत है, हमका जिन बोला फालतू। भौजी कहाँ गए, नहीं बतावा? भौजी गए हाथ पकड़ रखी है, I love you बोले बाटे, टकलाओ की हुई गई, हिंजा देखा। भट्ठा धरो, तोहार मेहरारू अकेले गई है हुआ और तू ना जा सका बोले बाटे तोहरे मेहरारू के। हमें थोड़ी न बोले बाटे, उनका बोले ना अपन कहीं समझाई, हम का कर जाई हैं? भट्ठा धरो, अब जात हम टकलाऊ के बताए थे और एक बात तुम बताओ भाई। हाँ जा, जा तोका से काम धंधा बा नाई, जा। ए, बाप रे। और मलाई खा, और मलाई खा। भले ना सस्ता बा। रुक जा, रुक, निकाल दे। पकड़ के बाबा। और पिया? रुक नाती, कहत रहा कि हम नाई खाई त ऊ खात है। और खाबे? ए, ई का बा? देखत है? घुंघऊ रोज पूछी, मलाई के खात निकार निकार दूध दही। तो घुंघऊ कहे, हाँ, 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 आ ससुर। अब सारे हम निकाल रहे तो कहीं हम छोड़ दे, ये मर जाबा तू। लेट, लेट, लेट। बाहर चल, बाहर चल, बाहर चल। रुक जा, रुक, रुक जा, बोल जिन। रुक रहो। अरे राम रे। अरे सरवा कैसे ससुर दूध दही माठा पिए था? रुक जा, रुक रे। रुका, हम हथवा पकड़ा था, दोनों तू भदेली पकड़ा। अरे, आराम से, आराम से निकल, गर्दन में टूट जाए। रुक जा, रुक जा। अरे, रुक जा, रुक जा। सरवा वो दूध ए, देखा, मोहना देख रहे हैं। अरे, मतलब तो आज पहली बार पिए हैं? रोज पिए थे, रोज। ठीक है, हमने पूछी, के पिए थे? ससुर, मारा सारे ना सही हो जाबा। हुआं से बहकाए गया भैया, ज्यादा पानी पिए। आज ससुर यहाँ का माठा पिए थे, दूध, दही, मलाई, मलाई, मलाई काटत हैं। मार दे भैया, सही। छितराऊ, तू आए के छितरा कहा? हे ओ, तू अपने पैसे तू कसबस बनाए के पाऊ तू? ए हमका हाथ पकड़ के अरहरी जंगल में बोलावत है ना। अब तोहार कमर भी पे परी, तू का चोकरत हू? चोकरत ही है दीदी, ये छिनरा है ना, हमका घिसराए जात रहा ना अरहरिया में। ई का सुनत ही हम? देखा तो होएगा फालतू, ये हमसे मिली नहीं ना आज। नहीं मिली ना रे, सबेरवा। तो सबेरवा मिले ना, तू रास्ते में चली गई, वहाँ अपन चला गए। ये जानता हूँ, पकड़े जात रहे ना, आलू साले कूद घेराए जात रहे ना हम। तोहसे सब है ना, एकदम हम उबिया गए है। अगर ये नौटंकी रहे ना, हम घर छोड़ के भाग जा, बताऊ या तही। अरे तो पगलो, भाग जा घर छोड़, तू कोई आज कहा बा? इन्हें फालतू हमका फंसावत बा, हम बिल्कुल हम ये सब नहीं काम करे, हम बहुत सीधा लड़के आए। आ तोहरे आगे ये सीधा ही देखावत है, नो छिनरात रहे ना। काऊ कहत रहे? चम्मा मांगत रहे, तोहरे समझ में नहीं आता। तू ऐसे जे रास्ता में जे मिले वही से चम्मा मांगबा? पागल हो, देख रहे हो कैसे शकल बा, हमें ऐसे चुम्मा ले भला बा? आज मने गुस्सा है ना हो, समझा कर। तोहार कौनो भरोसा ना बाटे। हम चुम्मा चुम्मी ऐसे ना मांगे यार, बहुत दिमाग खराब बा, ऐसे हम चुम्मा ले। अरे तोहरे आगे रोवात हैं ताकि हम पकड़ा ना जाए। तो का हमरे पर भरोसा ना रे? कैसे भरोसा करी? कैसे भरोसा? तो का मतलब हम एका चुम्मा लेब? सुना अपने मनसेधू क हम बताए ना, मनसेधू हमारा आई आई। एका जानत ही, अपन मेहरारू केतना निक रहे ने, लेकिन मने नाई भा, दूसरन के मेहरारू ज्यादा निक लागत ही सबके। हम पराए स्त्री को लखित ना है, राम, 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 छी, छी। ए! और तू अकेले आवे, भौजी भैया ना आए? तो का करी, तोहरे भैया आवत ना रहे ना मने साथे, समझ गया, वो लजात रहे, छिनरा हो। के है? ई? के है, बता दे। तू का करे, पंचायत करे आई हो? पंचायत ना करे आई, तार सकल के भूत उतारे आई ही। ज्यादा जिन बोला, ठीक है ना? तोरे भौजी को मारा, तो मारा, हम ऐसा काम करे ना चाहते, ठीक है? हमको मारता? हाँ। घुंघुआ कमाल। हे घुंघुआ, अब हमारा एक झाड़ू ना फाट जाए मोहन। फालतू ना है, ठीक है? तू सब जो ई ऐसे जैसे आए उल्टा सीधे बता दे, तो ऐसे मान लेहू, ठीक है? तू सब हमारे पर तो भी भरोसा नहीं है, यहाँ सुनो, सुनो, सुनो तो को बता दे, हमका पकड़ी जात रहे ना, हमसे 5000 रुपये मांगत रहे, कहा 5000 रुपये दे हमका। ए टकला हो, का करता रुपया? छोड़, बे। को करे हमने भौजी बोल रहा। गुंगो मारे। ए, ओए गुंगो के। पहले रुक जा, तो का भरोसा बा ना है, का दे, और तोहू को ना भरोसा। जौन एकर मनसेधू ना है, बड़का भैया हमार, वो हमरे पर बहुत भरोसा करते हैं ना। चलो, हम लगे, हम बात हो जावे। हाँ, चला। चला, चला, चला। देखी तब। अब जावा। भैया। हाँ, हाँ भैया। उठा तो रच के। हाँ। देखा अपने मेहरारू के, या बाटिन या देवी। हाँ। या बाटिन महारानी। ये ना, इनका हम भैया मिले, का होत है, इनका हम कुछ उल्टा सीधा ना बोले। तो हमरे मेहरारू जाए के उल्टा सीधा कहते हैं कि तोहार मनसेधू जौन है, हमका I love you बोले, हमका अरहरी में खींच के ले जात रहा, कहे हम तोसे प्यार करी थे, इनका देखा। अच्छा, दहिजरा को ना तो तोको बतावत ना रहे कि I love you बोले हैं ना? अरे तो काट गया हो तू, हम कहा थे भैया तू I love you बोल दिया, का होई? तू रोज बोला यार, चाहे जहाँ मिले तहाँ बोल दे करा, कौनो दिक्कत ना, ठीक बा? कहा है? सहूरा ही ना है ना, भौजी इनका मर तो एक आगे ना। तू पगलेट मिल गया, वही हम पछतात ही तो। देखत हो, देखत हो, इनकर मनसेधू पहले देख ना, सीधे बेचारू बाटेन, अच्छा है, और का होई तू, तोका पगलो के उल्टा सीधा बोल दे, तुरंत विश्वास कर लेबू। ओ पगलू का कहत हन, तोहका पता बाटे? हाँ, का कहत हन? ओ कहत हन, हमरे मेहरारू के रोज I love you बोला। तो तू हमका बोलबा? हम काहे के बोली भाई, चाहे जे बोले, जेकर मन से तोहन बोले यार, हमसे का मतलब बाटे है? हाँ, तो तू हमें रोज बोला करा, इनका अरे, पगली के सोल्टा बोलता है ये तई। जब तू नाहीं मानत है, त काउ करी? बे, हम कहा दे, हम केहू का आले बोले, वो नाहीं बोल, तो हमरे पर भरोसा नाहीं रे। हाँ, ये इतना बढ़िया बाटे है, जो तू ना, तू कम ना ये हुआ देश की माई, का करे गई तो इनके ही है, हाँ? काहे ना जाई? हाँ? जी को उल्टा सीधा जिन बोलना, नटई दबाई देबे। तो तू कट गया तो का I love you बोल दे, चुम्मा मांग रहे हैं। कट गया दहिजरू क नाती, कट गया। कट गया तो का, तो मार खाए भी खराब भैया हो। देखा, तू हमार पड़ोसी है, हम जानता कौनो झगड़ा झंझट ना जाए, जाना कौनो कलकान हम ना चाहित, हम सोचित आपस पड़ोसी हम सब मिलजुल के रही। जानता भैया, तोहार कसम हम खाए का, तोरे सोंडा कसम। जानते हैं, हम ना इनका कुछ ना बोले भैया, कुछ ना बोले। बोले रहन कदे कसम खी गयो बात। तो बोलबी, बोलबी ज्यादा तो बोलबी। भैया, हे भैया, मारा जिन जानते हैं। मारा जिन टकला हो। बोलबी, बोलबी। ए गूंगा हो भाई, का खाब जड़ा? ए, हमरे भाई गूंग कहबो तू? और का गूंगा हवे के और का तहत? कुछ बोला जिन हमारे भाई, वो तो निक्का भाई आए, निक्का भैया देखा, आपस पड़ोसी आ, कबो हमरे नून तेल घटे, कबो तोहरे हारे गाड़े कुछ घटे, आपस में खुदे भौजी हमरे ये मांगे आवत हैं, कहीं हमरे मरचा ना दे देता, हमरे नून ना, प्याज ना दे दो, आ जाइन, कहते लौकी लगावे, लौकी। ए भट्टा, तू ना आया तो मांगे? अरे इनका पता बाटे कौनो चीज का कैसे होत है? बोल दें तो कट गई हो। भैया तू यार कुछ भी बोला, क्यों भी बोले, तू तोहका कुछ बोले कि ना, ठीक बा? काहे के बोली ही? हाँ। काहे के बोली ही? फिर एक मार देख ले, देख, देख, उनका मन से खुदे छूट देत बा, लेकिन तई ने, तई एकदम ना पता न का तोका शक करत रहती बा। मतलब वो छूट देत बा, तू कुछ भी करबे ओकरे मेहरारू संगे? हम बोले ना, ये कसम से, तोर कसम खाए का दे, हम मत सब तो काहे ना? अच्छा, ठीक है, अगर अब कुछ बोले ना, उही लागे थे कूचे लागू, और लग जी नहीं आओ, ठीक पहली बात, अब ना इनका हम, इनका देखबे नहीं करबे, अगर रास्ता में 2 किलोमीटर आवत रही दूर ना, हम तो वही रास्ता बदल ले, बिहार चला जाब। हाँ, तो चल यार, चल। हाँ। चल यार, खड़ा हो। हाँ। लगे का करे अब ऐसे रहमान ना चली जाओ ना, अरे तोहका ना हम काट बाल के फेंक देबे, ज्यादा मूड खराब हो जाइए ज्यादा हमार। बोलबा, ज्यादा बोलबा भौजी के, हरदम भौजी के डाहत रहत है। और मार, मार। भौजी के बोलबा? अब मैं मारो तोहका पागल हो, भौजी के बोलबा? हम ना, हम भैया, हम जानत रहे ना, ये सब विश्वास करी ना हमरे ऊपर दोनों जने। तू भैया नहीं कहा, तब हम तोरे लगे आए हैं भाई, अब तुम बताओ का करी अब? अब भाई, तू सब जानता है, चला जा, जा घरे। हाँ। इनका हम काट ही जाओ, अगर केहू खिया शिकायत ले जावे, अगर सुने हम। हे भट्टा, तो जा उनकर साथे, जा उनकर घर रहा, हमरे साथ घर। हाँ, हाँ, आया जी, जा। आया जी, अरे नहीं, काट जा रहा। अरे भाई, चलिए तो तोहरे ही हम। चला, इनका लिया चली। हाँ, लिया चला। ए यार, यार, कहा था चुप रह, घुंघवा, अच्छा लड़किया। भैया, तू आवा, चला। नहीं, जा, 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 भट्टा धरो। आया जिन आज के बाद, आया जिन, दिखाई जिन पर। जा, दे इनका लिया, ठीक है, इनका हम खियाओ, पियाओ, इनसे अपन कुल घरे काम साम कराओ। लेकिन जौन तू से हो ना, मर जाबू, तू से ना खाई ना बाबू, नून सतुआ चटबू। ए, चल, निकल, हम सब बहुत खाए के पाए जाब, निकल जा, भट्टा धरो, नहीं तो। चला भैया, चला। तोरे चलते मारे हैं पूरा घरे में, पूरा गांव नाक नुकुरा कटा आज के बाद दिखाओ जिन, ठीक है तू है। नहीं, नहीं, तोहरे मेहरारू के चुम्मा ले लगी। यहाँ तू जिंदा, तू जिंदा। देख, पगले की शंका ज्यादा चापे पे करे। नहीं, जा तू, जा। भैया, तब हमसे जाए ना, अब नहीं है। देखा, हम जाते हैं, नहीं, अब रहा लग जिन आओ, ठीक है? हाँ, ना आओ, हम तोका बोले ना आए, फिर कहते सौदाएं कहते, हम तोका बोले ना आए। तू हमारे खेत में मेरे कहाँ जी? हाँ, तोरे कहता ना आओ हम, हाँ, जा। ना दिखा, ठीक है? अब हम बता देते, अगर अब कुछ कहे ना, अब ओरहन पाती जिन लइके आउ, लागू ही कूचे सही होइ जाई। अरे तेनकर बेल भले गजब बना बाटे, इनकर फोरी डर बेलवई। अब चला जा, ना तब ही लाठी के मार मार खदेड़ा। चला, काम हो भाई, ताकत खराब है। चल, हे, चल। ए लड़की, मार जिन भा। चल भैया, चल, आवा। चला। चला, चल, चल, डंडा है ना, मार। और हे तू? चल, चला, घर में चला अब। चला, खेले रहा, तू, चला।